इतना रूसी पड़ा बा, इतना गंदा बा बरवा, नहाते हाते ना का ते रोज? नहाई थी अम्मी, तो रोज तो नहाई थी, देखत हू तो। देखत है, इतना रूसी मार गंदा बा बार। सारा दिन मोबाइल में जुटी रहा तू, का नहात हो? सारा दिन मोबाइल ले टिप टप करत रहबू। का करी अम्मी, रूसिये बहुत होइए, कौनो दवाई ले आए देतू तब हो। और रूसी कौन दवाई मिला, रोज बार धोवस छूट जाए। अच्छा, काम कर, अब संझा होई के, जा तू लकड़ी लाउ तू कतौ से, का बने खाना संझा के, लकड़ी एको बा नाय। गैसिया खतम होइगे का अम्मी? गैसिया कब का खतम होइगे, पैसे ना आवे गैस भरावे के। जा लकड़ी लेता आवा, संझा के खाना बनाए, नहीं संझा को ऐसे सोइ जाए बिना खाना ही बने। हाँ। लकड़ी के बने है ये ना जनती नहीं यहाँ, जा कतौ पावा लेके आवा, लाओ बार बटोर देता ही। आऊ तो जो ना सबेरे नहा लू। ठीक है। ठीक है? जाई अम्मी फिर? हाँ, जा। जात ही। इतना देरी से लकड़ी हेरत हेरत थकी गए, लेकिन लकड़ी मिली नाय। अब का करी हम, कहाँ जाई हेरे? हेवा देखो, उनके खेतवा में थाम वाम गाड़ा बाटे, गोरू बिना गाड़े होइए, ओकर जनती नहीं यही। चलता ही नहीं के खेतवा में से उचार ले चले, खाना बनावे कामे आई। अरे मोरी माई रे, इतना इतना बांस कौन उचारी? हमका कुछ समझाइन में ना आवत है। एका उचारी का? एसे बढ़िया त ई ज्यादा मोटा है, एका देखी तो। उचरते ना, नहीं तो उचरत ना है ना। एक काम करी, एका तरवा पहिले खोल दी, तरवा से बांधा बाद कैसे उचरे? अरे राम रे, अम्मी हो, अम्मी हो। अरे, हम अपने बिटिया के लकड़ी के भेजे रहे, तो माई माई चिल्लात है, का भवा? कौनो चीज काट ओट लेस का लागत है हमरे बिटिया के? चली देखी तो, नहीं कुछ हो जाए, का करबे? चिल्लाती है बहुत। अरे माँ, बिटिया पता ना कहाँ चिल्लात रही, कतो देखाते हो ना बा, कहाँ बा? देखी तो। अरे फिर मैं दौड़ के जा बिटिया, चल। वाह, पड़ी बा, गिरी बा। अरे का भा बिटिया, का भा? अरे मोरी माई, का भा बिटिया? अरे, अरे राम हो, का होइ गया हमरे बिटिया के? ई लागत बा झटका मशीन उकर देस का, ई भगवती गाड़ा बुढ़ौना देखत आए, दुआरे मोहरे झटका मशीन लगवाए देबा। हमार बिटिया बेहोश होइ के बतावा, ई दुआरे मोहरे लाल लाल लड़के हमरे यहाँ भगवती गाड़ू झटका मशीन हियाँ लगवाए हैं। चला तनका बताई थी। केहू है हमरे बिटिया के पकड़ ले चला, छिदवा ले चला। देखत है झटका मशीन लगा दे बा हमार का हुआ? अरे भाई, हमरे बेटा ने बिटिया के झटका मशीन लगा दे बा बुढ़ौना नदी गाड़ा। ये झटका मार दे, देखत है अगर कुछ हो जाए इनका भगवती गाड़ू के ना अरे कुछ कच्चे होए खा ना, डाऊ। झटका मारे आए, आधा एक घंटा में सही हो जी अपने आप। अरे मोरी माई हो, पता ना का होइ गयो, देखत है। परेशान ना हो, ठीक बा? उठावा इनका, ले चला, साइड। आधा एक घंटा से, मगर इनका समझाए दे, कहाँ दो और चला तू मौत गाड़ा हो, झोपड़ी में लेटा था, जो कहे मार मुड़वा फूट जाए, बतावा हम जात रही, अरे राम हो। चला लेके। चल। चली देखी, लागत हमरे तरवा में कोनो फंसा है मुर्गा आज। अबे मशीनें ताजी ताजी लगवाए रहे नई नई, अब कोनो मुर्गा फंसा, चलत ही कटवाए के गाँव वालन के खियाइन दी आज बंटवाए के। उनहु सोचे कम से कम कि नई मशीन लगाए, कम से कम मुर्गा खाए तो खियाए बुढ़ौना। अरे मोरी माई, हमार बिटिया कुछ होई अरे, तो नहीं। अरे बेटवा, का भा हो, कैसे? अरे बुढ़ऊ, तोका ना कच्चे ना खा लेब अगर हमरा बिटिया कुछ हो जाए, समझा कि नहीं? ये दुआरे मारे झटका मशीन लगा दे ना, इनके लड़के हमारे बा कुछ हो जाए ना, तू जानबे करत है हमका। बाहरे निकला, बाहरे निकला। बेटवा। आ गया, तोरे एक पैसा का अकिल ना है। चलो, हमार बिटिया बैठो। बैठो। अगर हमार बिटिया होश में ना आए तो का बताओ। रुका है, हम खुद आया बताई, रुका। आवा तू। बतावा, हमरे बिटिया का अगर कुछ होइ गया ना, तनका बताओ बुढ़िया। हाँ, ऐसे पहले बोल ले अच्छे से, हमार दिमाग बहुत खराब है। ये काहे इतना करकरात गया बेटवा? पता ना, इनके बिटिया करंट मार दे है। करंट? जो मशीनिया लगाया, नपोरा वाली। अच्छा, उ झटका वाली या। अरे, का झटका काहे बरे जानता है? हाँ। झटका से बेटवा कुछ न होई, जानवर बरे लगाए ही। जानवर खातिर लगाया, मनई खातिर देखा तो है, हमका लगा कि टपक जे। अरे, एकरे हमका लागत मिर्गी आवत है। बाटे, ज्यादा फालतू ना बोला, मिर्गी ना सब, तोरा मिर्गी या तोरा है, जा पकड़े। हमरा बेटे के मिर्गी कहाँ कहाँ आवत है? केकरे घरे के हईन बेटवा ए? हमहू ना पहचानते। हमारे बिटिया पहले सही करे ना, तय का उचार पुचार के बहाई ना अरे, लगाया है। अरे, इतना ना करकरा, पहले सुना। करंट ना होए, उ बैटरी के झटका वाली मशीन है तोरे। चल छुआ, तू चल छुआ, हम देखी, बताओ, हमरे बिटिया करंट मार देस, अकेले हमार बिटिया रोड पे पड़े रही। अरे, उ ऐसे ऐसे झुनझुनात हकेल, बस एकरे मिर्गी आवत है, उहे आटे। इतना वाला मिर्गी आवत है। बात है, आयरन के करंट हुई मार रन, कोनो गाड़ी मोटर लगी चढ़ जाता ना यार, जान दिया साड़ ओढ़ जाते हैं, अगर एक लात रख देते। खुदे चार चार ठे हमरे तक के बिटिया बा। का करे के रही हमरे तरवा में? बियाह करे का? तरवा में बियाह करे ना करे, ज्यादा ना बोले। तरवा तू बियाह कर, हमार बिटिया ना करे, देख ले कैसे बोलत है। अरे यार बुढ़ऊ, तू कहाँ छटिया है, हमका लगता है। अरे ते तरवा में, तरवा में कौन बियाह करे यार? तरवा में का करे के रहीन, हमार पकड़े ओका उचारे के रहीन का, मशीनिया हमार चोरावे? अब पता ना है, काम ना जानी। मशीनिया के लगा तो तू बिलाता है, कहता है मशीनिया उठा लेंगे। आ हमरे बेटवा के जौने दिन करंट मारे बुढ़ऊ, तू समझे रहता है, पगड़ी उचार के बहाइन देब हम। अरे बेटवा, ई हमका लागत कौनो करकरही घरे के अटे का? पता ना, एक काम करा बुढ़ऊ। बतावा, हमरे लड़के करंट मार दे, कैसे बोलत है, गलती ना मानत है। काम करा, गलती मान लो, गोड़वा पकड़ लेता सब। गोड़वा पकड़ी के मुड़वा? हमार गोड़वा मुड़वा ना पकड़ा, हमरे बिटिया के सही कराओ, ले चला अस्पताल। सुना, झटका मशीन है, झुनझुनी एस मारत है, हमका इतना ज्यादा करकरा ना, तोहरे बिटिया के मिर्गी आवत है, मिर्गी। देख ला कैसे बोलत है। चली जा डॉक्टर के यहाँ जांच करवाए आवा। काम करा। हम ना जाने, तू जानत हमरे बिटिया के मिर्गी आवत है। अच्छा, हमका एक बतावा, तू तहार बिटिया हमरे अगर बांसे में करे का, अगर हमका एक बताऊ बस, का करे के रही जौन करंटवा मारे से? का करे बा हमार बिटिया तोहरे बांसे में? अरे तो हम कैसे करंटवा मार देस, कहेस कि अब हम पकड़ ले? रास्ता में लगाए है, लड़कियां है ना भाई, कह दे हो यहाँ कौन तू कह कर मतलब है, दुआरे मोहरा खेत है, तू करंट लगाए दो। अच्छा, अब हम समझ गए। हाँ। एकरे पहिले जब हम गाड़त रहे हैं, तो एन्हना चोट्टिन रही नहीं, सारा चोरा चोरा लइया तापत रही नहीं। अब अबकी झटका मशीन लगाए रहे, जब हूल देस तो चिचियान यहाँ तो भोगा। देखत गया बुढ़ऊ है न, इनका लेके चला जा, समझावे आए हा, तू लेके चला जा इनका। बेटवा, सारा हमारे उजाल लइया खूटा, अब अबकी झटका मशीन लगाए दे। एकरे लागत, हमका लागत बेटवा मिर्गी उर्गी आवत है, और बैटरी आ, हुमा कौन करंट आए मर जइहैं। सब ढाउबे ना बे, इनका सब उचार पुचार टाउब। एक काम करा, जो इनका खर्चा पानी दे दिया जाए, थोड़ा इलाज उलाज करवा लिया। जा। बतावा, हमार बिटिया पड़ी बा, लड़त है अबे हमसे। सुना, सुना, जवन कहा खर्चा पानी दे दी, लइ जा एका ग्लूकोज ओस चढ़वावा, एका कुछ खियावा, मांस ओस चढ़ाए, समझू? ओहमा करंट उरंट नहीं आवत, जाऊ गाँव देश में और केहू से पूछ लिहू। करंट ना आवत? नहीं, अरे उ बैटरी आ इन्वर्टर वाली, और मशीन लगिया खाली झटका मारत है बस। सोचत क्या है करंट लगाए हैं। काका, इनका पैसा वैसा दे दे, जाए इलाज उलाज करा। है ना, ले पैसा वैसा पकड़ा, जाए के तू दवाई करा ले अपने लड़के का। अब जिन भेजू पेड़ उचारे पेलुई के का है। देखा, हाँ। बेटवा, हाँ। हमार वाली एम्बुलेंस हुआ है ना, हाँ। तू आपन वाली एम्बुलेंस हुआ मंगाई ले। और रही बात झटका के ना, ऐसी कुछ होए ना, अबहीं कुछ देर बाद सही होई जाए। चला ठीक है, वो मंगा लेता ही, काम हो जाए, जानता, दवाई दरमल हो जाए, ठीक हो जाए, नहीं कल के दिन तहा जानता, केस हो जाए, दिक्कत हो जाए, फंस जाए। अब लेकिन बता दे, क्यों केम जाइए जिन पेड़ पुली का टूटा फूटा उचारा है। ठीक है, हम फोन कर देते हैं, एम्बुलेंस आ जाती है। जल्दी बुलावा ना, हेलो। जीरा निकल जाए। हाँ भैया, जल्दी एम्बुलेंस लेके आवा, जल्दी लेके आओ यहाँ, मैटर सीरियस है। अरे यार, हमका लगा एम्बुलेंस ड्राइवरवा ना रहा का तोहरे आज? ये लागत ड्राइवरवा, चला। हमका लागत आज तहार ड्राइवरवा ना, ऐसा करे तू ही ले चले, चले बेटवा जा, जाने? काका, ये हमसे ना चल पाई। अरे लेवा, लेवा। आवा, आवा, तू हो बैठ लू हो, जानो? पहले आवा, बेटी, बा जा तो। चल, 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 मिर्गी है बा, बैठ। यहाँ आए हमका फंसावे। मिर्गी सिर्गी आवत है, आ रही यहाँ खूंटा उचारा है। काका, कैसे जाए? एनहू कह दे बैठ ले। ठेला, ठेला लेके लड़किया के मायू कह दे बैठ ले। काम करा, लेके चला, लेके चला ठेल के। हाँ। चला, धक्का लगावा। हम ले जा तो, हम ले जाए, माँ बिटिया। हाँ, हाँ, रुक जा बेटवा, एनही ते, एनही लेके जाए। पैसा दे या पर सुई दवाई कला, हमारे एम्बुलेंस में स्क्रैच ना होए। ड्राइवर आ, ले चला जाए, जा। चला लेके चला बेटवा। ड्राइवर बाटे, लेके जा, जाओ, चली काका। चला।